कहो, खाली एक ठी पिकअप बुक करे हैं का बराती के ताईं? देखत हा हो, हमार भइयो एकदम हुआ है। बतावा, एक ठी गाड़ी बुक किहे हैं। आज हमरे भतीजे के बियाह बा, बारात जाए के बा हो, देखा एक दुई गाड़ी बुक करे हैं। अइसे जाब एक दुई गाड़ी लेके तब तो बेइज्जती होइ जाए यार हमार। अरे चच्चा, बरतिया वाले सब गड़िया चली गई। का? और का काका, कहाँ रहे अब तक तू? अरे ऐसे कैसे चली गई सब गड़िया हमें छोड़ के? अरे हम दुल्हा के चाचा होई, हमार भतीजे के बियाह बा, ऐसे कैसे चली गई हैं सब गाड़ी छोड़ के हमें? अब मेन अगुआ तो हमहिन होई, हमरे बिना कैसे बियाह होइ जाए? अब एका कुल हम ना जानित काका, लेकिन गड़िया निकल गई ना आगे। अब ज्यादा देर ना भा बा, यहीं कहूँ होइहैं, ज्यादा दूर ना गा होइहैं। जा दौरतिया में देखा, नाहीं तो यहीं रह जाबा तू, बारात वारात चली जाई। अरे ऐसे कैसे चली जाए, रह जा भाई, जाई देखी तो। हाँ तनी दौड़ के जा काका, नाहीं तो ताकत रह जाबा। अरे रह जा बेटा, दौड़ लगावत है, हमसे बड़ा दौड़ाका है दुनिया में केहू नाहीं ना। का बताई भैया, डांस करे चक्कर में देखत हा कुल गड़िया चली गई। चली भाई देखी, नाहीं तो आज के नेवतो हमार गुल होइ जाए। हाँ, अरे गाड़ी वाले भैया, अरे गाड़ी वाले भैया रुका हो, रुका, अरे हमहूँ बैठाइ लिया भैया। अरे बनवारी बेटवा, कहाँ रहा अब तक बेटवा? अरे छेदी काका, वही डीजवा बाजत रहा ना, तो वही डांस करे लागे, नागिन डांस, मुर्गी डांस, पता ना कौन कौन डांस करे लाग। वही चुलबुला क माई रही, हमहूँ रहन। अब डांस करे में इतना मगन होइ गए छेदी काका कि हमें ध्यान ही ना रहा कि हमें बराती जाए के बा। देखत हा बराती ससुर निकल गए, पानी खाना आवत है पैदल दौड़त दौड़त। अरे बेटा, इतना बड़ी मुश्किल भई तब तो हो। जगह ही तो खाली नाहीं ना कहूँ गाड़ी में, अंदरवा कुल फुल है मनई मनई। एक मारे तो हमरे सब ऊपर बैठा है। ए छेदी काका, वही ऊपर हम लोग बैठा लिया हो। अरे बैठा लिया, एडजस्ट कर लिया हमहू का। ए हियाँ कहाँ जगह बा, तुहूँ बनवारी बेटवा, कहाँ हियाँ बैठबा? अबे सुखवा, तै बैठा लेबे वही बगलिया हमहू का। अरे हियाँ माछी बैठे के ताईं जगह नाहीं ना, कहाँ तुहाँ बैठा लेई? अरे ऐसी का तैसी, सारे दादा बना, हाँ? हमरे भतीजे के शादी है, हम ना जा सारे बरातिया, तोरे सब जाबा। ए बेटवा, तोहरे डांटे डटाए से केहू डराए वाला नाहीं ना जाना। जो पहिले आया पहिले पाया। बराती जाए के शौक रहा तो पहिले आए के छेकावे के रहा सीट। तो डांस करत रहे मेहरारू के साथे, सड़वाइन के साथे। जा वहीं नाचा, डांस करा। बुढ़ऊ सारे जो ज्यादा बोलबा ना, टंगरिया पकड़ के सारे खींच लेब, गिरबा यहीं मर जाबा। बेटवा, ई धमकी धमका जाए दूसरे के दिया जाए ना। हमारा ना छेदी काका बा, छेदी काका। 2 घंटा पहिले से मुच्छा के बैठा है हियाँ। केहू के बैठे थोड़ा दिए बाबा। चला हमार भाव खाए सरहू। अरे पुतई भैया, अरे तू तो हमार जिगरी दोस्त हो भैया। अरे बैठा ले हम तो हो तनी बगलिया। भैया, ये हरी सीट खाली नाहीं ना, कहाँ बैठाई? अरे तहूँ धोखेबाज निकरिस, एनहन की नाहीं। अरे भैया, जब जगह हइये नाहीं ना, तो कहाँ बैठाई तुहैं? अपने खोपड़ी पे? ए बेटवा, केतना मानत है हमें। बैठा ले बेटवा, खोपड़िया बैठा ले अपने। हम पादा वादा ना भैया, बैठा ले, बैठा ले। ए बनवारी भैया, तुहूँ खोपड़ी बैठे आवत है। आवा पैदल वैसे। अरे पुतैया, औकात में बोले, औकात में। मरेन घरे में नौता सरऊ हमहिन से कर देखावत है। एक्का पूड़ी नसीब ना होए सारे, जो हम चाह लियब। अरे बनवारी बेटवा, तोहरे भूके से केहू डराए वाला नाहीं ना। ऐसे भुकबा तो यहीं भुकते ही रह जाबा। जाए पिछवा देखा, अगर ठीक खाली होए तो वहीं बैठ जाया। देखा पिछवा खाली होए कि जन गड़िया, जा बैठा राजू। थोड़ा हो पिछवा खाली बा छेदी काका। हाँ जा बेटवा, खाली होए पिछवा, पिछवा बहुत गाड़ी है भाई। अरे रुका हो, ए गाड़ी वाले भैया रुका हो। अरे मोरे मैया हो, का बताई भैया, बराती जाए के देखत हा काव काव करे के परत बा। ए रुका हो, ए दउआ रुक बे, गाड़िया रुकवा बे दउआ। ए बनवारी भैया, तू कहाँ कूदत फांदत आवत हा? ए दउआ गड़िया रुकवा सारे, पहिले अबे बतावत हई काहे का आवत हई। ए कौनो गोहुआ सुइचे बा का? अरे मोरी मैया हो, कंदई वंदई लाग जात बा हम। लावा भागी भाई, नाहीं कौनो सार देख ले तो मरबो करे सार। अरे यादव, ए यादव, हमहू बैठा ला हो ए गड़िया पर। आ भैया, हम कहाँ बैठाई तुहैं? कौनी खान हमहिन बैठे के पाए है? अरे अगवा वाली गड़िया ना खाली बा का? अगवा पिछवा कुछु ना खाली बा, सब फुल है। सब गाड़ी फुला फुल मनई से भर गए हैं। अरे भैया, हमहू बैठाए ला वहीं बगलिया राजू, एडजस्ट कर ले यार यादव, यार ई दोस्त हुआ हमार तू। अरे भैया, देखा ता हमहिन इतना मोट मनई, हमहिन कौनी खान एडजस्ट करत हई, कहाँ तुहैं बैठाई लेई? अरे यादव भैया समझा राजू, हम मेन मनई होई, दुल्हा के चाचा हमहिन होई राजू, हम ना जाए तो बियाहवे ना होए, अगुआ हमहिन होई। बियाह हुआ चाहे ना हुए, बरातिया में जाए नेवता खाई लिए, बस हमार काम खतम। अरे सारे दउआ, जब सदिया ना होए तो सारे का कटार खाबा नेवता? अरे यादव भैया, इतना बढ़िया तगड़ा देह बा तोहार, कोई कंधवा में ना बैठा लेते हमें? जा भैया, तुहूँ जस बात करता हा। जा पीछे देखा राजू, पीछे खाली होए कि जन गाड़ी, जा देखा। कंधवा मुड़वा बैठाई लीन का। है पिकअपवा में ना खाली बा जगह, हाँ? पिकअपवा में डीजे बा, डीजे, यहमा ना जगह बा बैठे का। कहत हई जाके पीछे देखा, पीछे के जन खाली होए। अरे अबहिं सार वहाँ बुढ़ावो कहत रहे पीछे देखा पीछे, अब पीछे आए थोड़े तो अब सारे तहूँ कहत है पीछे देखा पीछे। अरे देखे के जाए के देखा ना, ऐसे खड़ा होइके ताकत रहबा बांदर खान, चली जाए बारात। अरे भैया, ऐसे कैसे चली जाए हमरे बिना बारात? अरे चली भाई, देखी पिछवा यार, एक्को गाड़ी खाली होए तो यार बैठी, नाहीं तो गड़बड़ होइ जाए। हाँ, लागत त बा यहाँ सवारी नाहीं बैठी है, खाली बा गड़िया में जन पूरी, तब बा अबहीं तक नाहीं निकरी। अब तो मजा आए जे भैया, एकदम पूरे गाड़ी में अकेले बैठ के जाब, एकदम टंगरी पसार के। चला हो ड्राइवर निकरा, खोला दरवाजा तो हमका बैठावा। चला चला, बराती जाए लेट होत बा, सब गाड़ी निकर गई। अरे भैया, तू के हुआ, बैठावा बैठावा करे लाग्या? हमें नाहीं पहचानत हा तू? अरे हम बनवारी पांड़े होई, बनवारी पांड़े। दुल्हा का चाचा, मेन मनई हमहिन होई। चला बैठावा हमें, ले चला, निकरा जल्दी। चाहे दुल्हा के चाचा हो चाहे भतीजा, गाड़ी एकदम फुल होइ गई बा, खाली नाहीं ना। चाहे दूसर गाड़ी देख लिया। का? इहो फुल होइ गई बा? हाँ, गाड़ी फुल होइ गई बा, खाली तेल थोड़ी खतम होइ गई बा, वह गाँव एक जने तेल लावे, बस तेल आ जाए, अब निकरत है हम। चाहे देख ले दूसर गाड़ी, दूसरे पे जाके बैठा, अब जगह ही नाहीं ना। कौने दूसरे पे जाई अब? पचासन गाड़ी तो आइ गए ऐसे दौड़त दौड़त। अब सारे कहत आए, यहरी नाहीं वहरी जा, वहरी नाहीं वहरी जा, आगे ना पीछे जा। आधा घंटा से ऐसे दौड़त है कुकुर के नाईं। अब हम कहूँ ना जाब, बैठब तो यही गाड़ी बैठब। अरे यार, जब सीटिये नहीं खाली है महाराज, तो बैठबा कहाँ? सीट ना खाली बा तो कौनो बात ही ना। बनवारी पांड़े जवन है, गाड़ी के ऊपर बैठी है। अब बराती तो जाइन का बा, काहे से इज्जत के सवाल बा। हमहिन अगुआ होई नाहीं, हमहिन पेला जाब बादी में। चला ऊपर बैठ जाब, कौनो दिक्कत नाहीं ना हमें। ए भैया, ऊपरा साफ नाहीं ना, बहुत गंदगी होए। और अब धूल मिट्टी जमा होए, चिरई उरई हगे होइहैं कुली। या सारे अपने गाड़ी साफ सफाई नाहीं कर पाते सारे ते, हैं? सारे चिरई और माछी हगाई बैठा है। ए, जहाँ काम रहे हुआँ सफाई करब कि हुआँ जाके ऊपरा चढ़ के देखे रोजे केहू। अच्छा, कौनो बात नाहीं, हम साफ कर लेब हम। बस फूंक फूंक के साफ कर लेब। जहाँ हमें बैठे के बा, हुआँ साफ कर लेब। चिंता ना करा तू, लेकिन हम जाब तो यही गाड़ी जाब अब। ठीक है, तो बैठा, जवन करे के करा। ए भैया, आज मेरे भांजे की शादी है, आज मेरे भांजे की शादी है। कौनो बात ना भैया, चलत की दाएं, चला ऊपरे बैठ के चलब, लेकिन आवत की दाएं भैया, दुल्हा वाली गाड़ी में आगे बैठ के आउब। अरे वाह, ऊपरा से तो पूरा नजारा देखात बा, तो बड़ी दूर दूर तक देखात बा हो, पूरा क्लियर। लेहे रहा नजारा, देखे रहा, अब्बे जब हवैया लागे ना, तो तोहार पता चले। अरे चुलबुला पप्पा, ए चुलबुला पप्पा। का रे मोटकी, अब का बात है, का हियाँ का करे आहिस? अरे चुलबुला पप्पा, हमरे सब का ले चला बराती, हमरे सब चला जाए बराती। ए जीजा, हम चलब बराती, हम चलब। बे ले चलब तोहरे सबका बराती, बराती चले चली है। मनसेधू हुआ कि बराती जाबू? अरे मनसेधू का, मेहरारू तो जाती बराती। वो सुखे भैया अपने मेहरारू ले जाता है। का? सुखवा तो ऊपरा बैठा रहा, कहाँ वो अपने मेहरारू ले जात बा? अरे सुखे भैया अपने मेहरारू बैठाए रहे अंदर मा सीट पे, अपने जाके ऊपर में बैठा रहे। और गाँव के मनई अपने मेहरारू ले जाता है बराती। बड़ा कहता है कि मेहरारू बराती ना जाती। अच्छा, तो कुल सारे मेहरारून का अपने बराती ले जाता है, हैं? तब्बे तो कही ससुर इतना सिटिया कैसे कुल फुल होइ गए। अबे हम सोची 150 मनई गिने रहन बराती जाए ता, वही हिसाब से गाड़ी बुक भई रही, कैसे इतना मनई ज्यादा होइ गए? ससुर 150 की जगह दुगुना होइ गए, 300। अरे मोरी मैया, का बताई ना, तो बेइज्जती करवाए दई हैं। समझी तो हम कहे रहन खाली 150 मनई की व्यवस्था करके रखे रहा खाना पीना के। हियाँ जब 150 की जगह 300 देख लेंगे तो बेहोश होइ जाए हमार समधिया तो। अरे का सोचत विचारत हा, बैठावा हमरे सबका, बैठावा, हमरे सब चला जाए बराती। अरे मोटकी, जगह नाहीं ना रे गड़िया पे, रह दे, बिहान तो न जाए बराती। बिहान के बराती जाए बा, बिहान जा बराती। आज जाए रे हमरे सब बराती, जाने कि नहीं? कोई नहीं जाए वाला है बराती मार। हमरे सब मनई होई, हमरे सब जाए बराती। हाँ दीदी, हाँ चला बैठा जाए अपने सब। ए मोटकी, बतिया मानु हमार, इज्जतिया ना गवाओ। रहे दे, रहे दे, तो बराती वराती जाए का, तो ई हम ले आओ रसगुल्ला वसगुल्ला। बैठ गए हमरे सब, अब जावा जाए, तोहरे रोए गाए सब ना रोके वाली है। अरे जीजा, तू काहे टेंशन लिया था? हमरे तो ना समझ में आवत बा, तोहार पैसा लागे वाला बा, हैं? वो तो बराती वाले के लागे, दुल्हन वाले के। अरे सड़वाइन, समझा करा हमार बतिया, खाली 150 मनई ताई कहे है समधी से। पिया का कुल हमरे सब नाई जानित, अब चला जाए बराती तो 4 बजे हमरे सब। अरे देखे रहा ना, हमार गड़िया फूंकी डारा तोहरे सब। ए भैया, कम से कम हमरे गड़िया के ऊपर रहे, खाए लिया तोहरे सब, काहे फुकावत हा? अरे सारे ड्राइवर तो सारे चुप्पे रहते हैं, तो और सारे आते के है। ए चल सारे जल्दी से गाड़ी स्टार्ट कर। का बताई भैया, ये तो सारे हमार गड़िये फूंक दई हैं। का बुकिंग ये ना ले रहा सारे। अरे चला ड्राइवर, चला जल्दी। हाँ, चला थई, चला थई। हाँ, चला हो ड्राइवर। अरे यार, ड्राइवर का करता है घिच घिच? स्टार्ट करा जल्दी गड़िया। तहार गड़िया एकदम कबाड़ा बा का? ये ना खराब बा हमार, खाली मनई सारे तोहरे सब खराब बा। सात मनई की जगह 15-20 मनई एम फुल ला, ऊपर से ऊपर और चापे आ तीन मनई। ये जवाब ना देता और का होई? हाँ, ये बतिया तो सही कहा था यार ड्राइवर। एका हथिया का तुमका बैठोइन के नाय रहा। का कहा? का कहा तू? का कहा था का? सही तो कहा था। मटका 10 मनई बराबर तू ही न अकेले है। तो का करे गड़िया जवाब ना दे? कहा था ज्यादा बोला ना, नहीं तो पैया का लात मारब जाए वहरिया पर फट से। हर बात तोहरे अर्थी में बदल जाए। अरे चुलबुला माई, हम कुछ ना कहत रहे, वैसे मुँह निखर गए बस। बस जिभिया फिसल गए रे, और हम बस कहत ना रहन कुछ। ए, चला हो ड्राइवर, का करता घुच घुच तू? ए, चलत हई भैया, चलत हई, स्टार्टिंग नाहीं होत बे गड़िया। ए भैया, स्टार्ट करा जल्दी, चला ला, हिती मोटकी हमें चलाए दे।